चलो, नहाउना धोउना कुल होई गए, पूजा पाठ होई गए बाटे। ये बहिनी, आज इतना अबियर होई गए, पतोहिए हमार पूछे नाई आई कि काव बनी, काव नाई बनी, नाश्ता पानी में काव लाई, काव नाई। कहाँ बाटी कुल आज? सूती तो नाई बाटी दूनो अबहिन तक दादा, इतना अबियर होई गए, इनके लोग परी हैं अबहिन। रुको, बताइत है इनके लोग के। बड़की, ए बड़की दुल्हनिया, छोटकी, बताओ, नानी लोग आए बाटी हमार, केउ जनी सुनतै नाई बाटी हमार बतिये। कौनो डेरे नाई बा नानी लोग के हमार। हाँ, अउ नाई सोचत बाटी कि बुढ़िया नहाई धोई के फट होई गए होई, अउ ला ओका चाय पानी नाश्ता कुछ दई दियई। नाही इनके लोग टर्र मार के सूतत बाटी, देखा, डेर नाई रहि गए बा तनिको हमार। मोटकी, ए मोटकी, घुंघटहिया, ए घुंघटहिया, लागत बा दूनो संघरिया मरी गए बाटी, बोलत नाई बाटी। चलित बाटी, चलित बाटी, देखित बाटी। अगर दूनो जनी परी होइहैं ना, त दूनो जनी के बोरिया बिस्तरा बांध के इनके लोग के दादा हियाँ भेजवाई देबे। हाँ, जाए अपने दादा हियाँ, वहीं 7-8 बजे भर सूते। हाँ, हमरे घरे नाई कुल चली। केहू और के गलती नाई बा, हमरे बेटउए के गलती बाटे। हाँ, और जब एका कंटा देती ना कनवा के नीचे, तब इन्हन कुल सही रहती। लेकिन अब का कह सकित है इन्हन के, वो जब हमार लड़के इन्हन का अपने मुड़ी चढ़ाए बाटिन तब। बताओ, दीदा में इनके लोग के डर नाई बाटे, इनके लोग के देही में डर नाई बाटे, हैं? निकालित बाटी इनके लोग का डर अब्बे हम। मोटकी, दखिनहिया। अरे बहिनी, आवती बाई बुढ़िया चिल्लाती चिल्लाती, बड़ी गुस्सा में लागती बाई। ये दखिनही, जल्दी करो, जल्दी करो बहिनी, ना हुआ तो लाओ हमही ओका सेक दी, उल्ट दी जल्दी जल्दी, नाई तो अब्बे जनती नाई बुढ़िया आई जाई ना तो यक्को करम छोड़ी नाई यहाँ से वहाँ तक के। अब चाहवा अभी नाई बना बाटे, और लाओ जल्दी जल्दी कुल कई के, और दई दी उन्हें चाहवा हुआ रोटिया ओटिया, नाई तो उनके चाय पिए टाइम होई गए बाटे। अब जनती नाई, और डायरेक्ट लई जाली नैहरे, यक्को करम छोड़ती नाई नैहरे के। ये जीजी, अब का करी, जल्दी जल्दी तो करित बाटी, देखा रोटिया होई गए बाटे, और चाहवा बनाई दीत बाटी, रुका बस तनी भर अउर रुकी जाओ, होई जात बाटे। का रे हलवाइयन का बिटिया बे, दूनो मिली मुँह में दही जमाई लिहो बाटे, आय, काहे नाई बोलत बाटे दूनो मिली? कि मुँह में तोहन के फालिज मार दी है, लकवा मार दी है, नाई बोली जात बाटे, आय? तनिको दीदम और देहिन डर नाई रह गए बाटे तोहरे लोग के नाई, कि बुढ़िया फाय फाय चिल्लाती बाय, और बोला भैया नाई, चिल्लाए चिल्लाए मरी जाए, आय? ये तोहरे लोग सोचत बाटी ना, ई मनोकामना पूरा नाई होई तोहरे लोग के, समझ लियो। अरे हमार मैया, बुढ़िया आई गई यहाँ तक, अब तो हमरे लोग के खैर नाई। अरे बाप रे बाप, जौने के डर रहा उहे होई गए। अरे सासू अम्मा, अबहीं लइके आवते रहन नाश्तवा, तब भी भरे में आई गई है, हले बैठो खाओ। आई गयन उ बिलगात बा तोहरे, और कब से चकरित बाटी, चिल्लाइत बाटी गटई फार फार के, तब तोहरे नाई सुनात रहा, आय, कि बहिर होई गए रहिउ? काहे नाई बोलत रहे रे कौनो, आय, काहे नाई बोलत रहे हो? अरे सासू अम्मा, उ का भई ना कि हम नाश्तवा लइके आवत रहन, तो हम सोचन का बोली, वैसे नाश्तवा लई जाई चुपाई मार के, का बोली मम्मी? अच्छा, काव काव बना बाटे तब अब? आय, बताओ देखी, कुछ तो हमरे बिलगात नाई बाटे, खाली ये रोटी पोई धरे बाटी, और तो कुछ हमरे नाई देखात बाटे। उ का भई ना सासू अम्मा, आज तनी तबीयत नाई ठीक लागत रहा, तो इही के नाते उठी नाई मिला, तनी देर होई गए, इही के नाते तनी भर रुक जाओ, 5 मिनट रुक जाओ, बस हम चाहवा होते बाय, बस तनी भर रुक जाओ। ई बताओ मटकाऊ नहीं के, आय? तोहरे लोग ई बताओ पहिले हलवाइया के बिटियाऊ, आय? तो पहिले ई बताओ कि ई घर के मलकिनिया के हुए, आय? बताओ के हुए ई घर के मलकिनिया? तोहरे दूनो जनी हुओ कि हम होई हम? प्रभापति। आप हो सासू अम्मा, और के होई? हमें दुई जनी कैसे मलकिन होई सकी था तोहरे होते हुए? हम होई ना घर के मलकिन, हम होई ना, प्रभापति हुआ ना, तब तोहरे लोग कैसे अपने मन के काम करियो? आज हमसे काहे नाई पूछियो कि आज काव बनी, काव नाई बनी, आय? कैसे तोहरे लोग का मजाल भय ऐसन कि हमसे बिना पूछे तोहरे लोग खाना बनावत हियो, तोहरे लोग नाश्ता बनावत हियो? ए सासू अम्मा, हम गए रहन तुमसे पूछे, लेकिन तू सूती रहे तो हम कहन काव जगाई, नीक के सूतत बाटी, सूतल रह देई। अहीं तोहरे लोग का लाग रही बुढ़िया पुटुक गई हुई। हाँ, काहे पूछे जाई? तोहरे लोग का हुसियारी ना हम खूब समझित बाटी, हाँ, खूब समझित बाटी। मलिकाना चलावे चाहत बाटी आपन, हाँ, हुकुम चलावे चाहत हुई घर में। हमरे जीते जी ऐसन कब्बो नाई हुई, हाँ। ठीक बाटे, ई जौन तोहरे लोग के ख्वाहिश बाटे ना, ई अपने दिल में दबाई के रखा, मरे के बाद हमरे पूरा हुई, ई समझ लियो बतिया। हमरे मर्जी के बिना यह घर में एक ठो पत्ता नाई हिल सकत बा, और तोहरे लोग हमरे पूछे बगैर कैसे रोटी पोई बताओ? तोहरे दूनो जनी केतना जुर्रत होई गा है, हैं? अच्छा, सॉरी सासू अम्मा, अब नाई होई। गलती होई गा, अब गलतिया से गलती नाई होई, सासू अम्मा माफ कर दियो। आइंदा से ऐसन गलती नाई करब। चाहे जितना गहरी नींद में रहबू, तुहे जगाई के हम पूछब काव बनी, काव नाई बनी, सासू अम्मा। अब ऐसन गुस्ताखी नाई करबै, सासू अम्मा, माफ कर दियो, माफ कर दियो हम्मे। हाँ सासू अम्मा, खाई लियो, अब ऐसन नाई होई। अच्छा, ऐसन कब भई बाटे? भई बाटे ऐसन? रोज तोहरे लोग कहलियो अब नाई होई, गलती अब नाई होई, लेकिन तोहरे लोग के बुद्धियम कान का तोहरे लोग के माई दादा भर के भेजे बाटिन कि तोहरे लोग के बुद्धियम कुछ हलबे नाई कराला। हरदम कहिए गलती नाई होई, लेकिन एको ऐसन रोज बचत बाटे कि तोहरे लोग से गलती ना हुए? आय? हरदम तोहरे लोग से गलती हुआला। कान का सिखाए सिखाए के तोहरे लोग का माई दादा भेजे बाटिन हमरे घरे। हाँ, हमार घर बिगड़वावे खत्ती भेजे बाटिन तोहरे लोग का माई दादा। कान कौन हम कुकरम करे रहन कि तोहरे दुई जनी आई हुए हमरे घर में। हट जाओ, हट जाओ दोनों जनी हमरे नजर के सामने से हट जाओ, हटो यहाँ से, हटो। डाल दियो, हम नाई खाए सके, छुई नाई सकित हम ओका, फेंक दे, जाओ, जाओ, हटो यहाँ से, जाओ। अरे अम्मा, काहे इतना खिसियात बाटे हैं? जब मलकिन और छोटकी जब माफी मांगत बाटी, त काहे इतना गुस्सात बाटे? खाई ले रोटिया, खाई ले, चहवा पी ले, आय, नाश्ता कई ले, काहे इतना गुस्सात बाटे ते? आहा, आई गए हो, आई गए, तबे हम कही काहे नाई तोहरे लोग अबहिन तक आयो। हाँ, तोहरे लोग के बिना, तोहरे लोग के मेहरारू लोग के हम बलि नाई चढ़ावत रहेन, आई गयो पच्छ लइके, तोहरे ही लोग मुड़िया चढ़ाए बाटे, हाँ, और केउ नाई, तोहरे ही लोग चढ़ाए बाटे हो। हाँ, तबे इनके लोग अपने मन के चलत बाटी, तबे हमार कौनो बल्लू नाई रहि गए बाटे। हाँ, तोहरे ही लोग के नाते। और जौन तोहरे लोग ई पोए पोए धरे बाटी ना, चाहे जाए दूसरे के दई दियो खाई ले, चाहे हौदी में डाल दियो, चाहे फेंक दियो, चाहे जरी जाए, चाहे मरी जाए, हम ओका छुअब नाई और ना खाए दियब केहू के। हाँ, और जाओ फिर से रोटी बनाओ और चाय बनाओ, तबई खाब। ऐसे तोहरे लोग का माफी नाई दे देबे हम। हाँ, अरे ऐसन कह देब ना तो तोहरे लोग का छूट मिल जाई, छूट, तो अपने मन के करबू सब जनी। हाँ, ऐसन हुए नाई देबे हम। हाँ, तोहरे लोग के मलिकाना अबहिन से चली? अरे चले लागी ना तो तोहरे लोग हमें उहे बनाई देबू एकदम घर का नौकरानी। हाँ, लेकिन ई हम हुए नाई देबे। ई बात समझ लियो तोहरे लोग, गांठ बांध लियो अचरा में, समझियो कि नाही? और हाँ, इतना ही नाही, तोहरे लोग का सजा मिली सजा। आ इतने सजा दई के हम नाई छोड़ब, और सजा मिली तोहरे लोग का। 2 दिन तक सुबेरे से लेके दोपहर तक कुछ अन्न के दाना नाई खाए के बाटे, बस समझ लियो ही लागे से। और जो खाई लियो तो बोरिया बिस्तरा बांध के अपने नैहरे चली जायो, अपने दादा हियाँ, जौन तोहरे लोग के इतना नीक नीक बुद्धि दई के भेजे बाटिन, उन्हीं हियाँ चली जायो। 8-8 बजे भर सूतियो और यह बनाए बनाए धरियो और ठुसवायो, ई बात समझ लियो। हाँ, 10 मिनट के अंदर बन के तैयार हो जाए चाहिए, हम जाइत बाटी बाहरे। ठीक बा अम्मा, ठीक बा, हम कुल मंजूर बा अम्मा, हम बनाई बाटी, बस 5 मिनट रुका, हम बना के लेके आई बाटी। ये जीजी, कैसे अपने लोग का गुजर बसर होई बुढ़िया के साथे? धीरे बोल, धीरे, का करबू, किस्मतिया में है लिखा बाटे। अरे जीजी, कैसे हमरे लोग के बुढ़िया के साथे गुजर बसर होई इतना दिन, इतना दिन निकल के कानी, कैसे हम तो उहे दायु के शुक्रिया करित बाटे। इतनी सख्त ही, इतनी सख्त ही, बताओ, 2 दिन तक खाना बंद कर दिए ही हमरे लोग के। कैसे रहबे हमरे लोग बिना खाना खाए? अपने नैहरे में रहत रहन, तनी भर भूख लागत रहा, तुरंत अम्मा का एक दाई आवाज दियत रहन, तुरंत खाना सामने आई जात रहा। आ ई बुढ़िया बाय, ई बुढ़िया हमरे लोग का 2-2 दिन खानवे बंद कर दिए ही जीजी। अरे एकरे अंदर तनिको मोह माया नाम का चीजिए नाई बाय। अब अपन बिटिया आई जाए जीजी, तो ओका हाथे पे लिहे रही हैं, कही है मिनटों मिनट पे कुछ ना कुछ खाए के चाही। और हमरे लोग के ये देखो, 2 दिन खाना बंद कराई दिस ई बुढ़िया। ई बुढ़िया ना सरी सरी के मरी हमार जीजी, ई लागे सुन लियो ई बात। अब दूसरे दिन। ए नंदरानी, चलो, चलो घर में बैठो, नाश्ता पानी कई लियो। नाही, हमें कुछ नहीं करे के बाटे, ना नाश्ता करे के बा, ना पानी करे के बा, कुछ नहीं करे के बा। काहे नंदरानी, काहे? मन नहीं करत बा का? अच्छा चलो, नाश्ता नहीं करे के मन करत बा, चलो भीतरे चलो और खाना पानी खाई लियो। हम कुछ नहीं खाब भौजी, काहे नहीं कही? आ, एक दाई कहन समझ में नहीं आवत बाटे, हम बाहरे जाइत बाटी, जाओ हमार तनी चप्पल ले आओ अंदर से। और आई गई सामने सुबेरे सुबेरे उठ के दिमाग खराब करे। हाँ, नहीं तो पता नहीं का जानी हमार दिनो नीक जाई आज कि नहीं, सूत उठ के नहीं मुंह देखेन है। हटाओ, तुमसे तो मंगवे बेकार बाटे, हम खुदे ले लीत बाटी जाई के। महतारी बिटिया कहीं ना बिना नखुराए दिनई नहीं जैसे निकराला। हाँ, हरदम नखुरात रहैनी। मतलब भैया बाबू ई सोच के परेशान रहिला, हैरान रहिला, ई जहाँ जाई तहाँ कैसे पार लागी एकर। नाश्ता से सबके कराई दिहे बाटी, खाली हमहू और हमार देवरान बची बाटी। चल के हमरहू दुनो जनी खाई पी ली दादा, कुछ हुए से पहिले, नहीं तो बुढ़िया जवनी बाय, तवन कुछ खहू पीहू नाई दी हमरे लोग के। ए अम्मा, हम जाइत बाटी अपने दोस्तन लोग से मिले, ठीक बाटे ना? खाना वाना खाए कि नाई बिट्टी? आय, नाश्ता पानी करे कि नाही? उन्हन दुनो पूछी है कि नाई तो का? नाश्ता पानी खात बाटियो? आय, खानवे नाई बना बाटे अभिन केहू जनी, बनैले नाई बाटी तो काव खाई लेई? और तहार पतोहिया जौन दुलरी पतोहिया दुनो बाटी, उन्हन कुछ खाए के बनाए बनाए दी है तब तो कुछ खाबे कि ऐसे खाए चली जाबे, बिना खाए जाइत बाटी। काव कहत है बिटिया? तो का नाश्ता पानी नाई दी है खाए का? रुका, रुका, इनके लोग का हम अब बलाए खबर लीत बाटी। तब दी है ना जब बनाए रही है, बनैले नाई बाटी तो काव दी है थरिया? 7 बजे सूत के उठी है सब जनी, त कहाँ से खाना बना रही? सबके घरे खाना पानी होई गए होई, खाए पी के वत्ते होई गए होई है, और हमरे घरे, हमरे घरे अभी नाश्ता भय बा, खानवे नाई भय बाटे। बताओ, दोनों जनी के रहते हुए हमार बिटिया भूखा ही जाती बाय। अब इनका लोग का खबर लीत बाटी नानी लोग के। हाँ, हले बिट्टी, ते पैसा ले ले, जाए बाहरे से कुछ खाई लिए। हाँ, हाँ, लाओ अम्मा, लाओ। कै रुपया दियत बाटे अम्मा? हले 100 रुपया ले ले, जा कुछ खाई लिए, भूखे ना जा। ए अम्मा, 100 रुपया में का हुई? और दई देना। ला, 500-600 रुपया दई दियो। हो देखो, 500-600 रुपया ली हैं। जब अच्छा वहीं रखे बाटी घरा में, परसवा में बाटे, परसवा में। हाँ, वहीं मुड़ोरिया बाय, जा ले ले। और तनी देख के लिहे, नहीं तो एनहन कुल मिली जानी जइहे ना, तो ले लिहे, जा। सवई लिहे, ज्यादा ना लिहे। बाय अम्मा, 100 रुपया में का हुई? आज के जमाना में 100 रुपया में का मिलत बाटे? जाए दे, हम लेके जाइत बाटी, कुछ खाई लेबे। हाँ, अच्छा ठीक बा बिटिया, जा, संभारी के जाए, जा, जाओ, आराम से जाए और आराम से चली आयो, ठीक बा? ठीक बा अम्मा। ये मोटकी, मोटकी रे, घुघटारी, ये दुनो मिली हियाँ आ तो। का भई सासू अम्मा? का भई? बताई तो बाटी का भई। तो वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट करके जरूर बताइए और हमारे बस्ती कार्टून 706 को सब्सक्राइब जरूर कीजिए और नेक्स्ट पार्ट अगले भाग में देखिएगा। तब तक के लिए नमस्कार।